हाँ मालिक। मालिक, होइ गया सब काम। पानी भर के दे दे है? हाँ, दे दे। कहती एक काम और रहा यार। कौन मालिक, बतावा? तोरे दोनों जने पैर के बढ़िया दबाए लेत। मालिक, हम तो ना दबाए पाई। मालिक, हमहूँ ना दबाई। तब यार, दोनों जने ना दबाए पउते, उन्हें मालकिन के तनी यार पैर दर्द करत रहा। मालिक, दबाए दे। दबाए ले, सबसे मस्त हम ही दबाए थे। ए, ना दबाए उस दिन, देखा बुढ़ा ना, इनके हाथ कमजोर होइ गया है। मालिक, अपने काका के दबावत रहे। कहो, अबे तक कहे पैर दबाओ के, केहू जने ना दबाओ के हम यहाँ ने। अब जब कहे मालकिन पैर दबाओ के, दोनों जने कहे हम दबाए ली था। मालकिन नाम सुने ए बरे का? कहो काका, बस का, सुनात नहीं है, बुलावत ही। अरे बताओ बे। यार, तनख्वाह यार इतना कम है यार, यूं लगा रहा जे। लगा रहा यार, हुआँ चार पैसा के रोजी लगी है, बतावत है। कौनो काम अगर पाई जाए ना तो उबियाए ना चाही। हाँ, बात तो सही कहा था हम। ये भगेलू। हाँ? ए। का? अरे यार, यार देखा। अरे यार, ये तो चैन ही है। एकर ले लीन जा का? यार, ये मालिक के होय, हम तो कहते दे दीन जा यार उनका, कहिया ना इनाम दे यार। इनाम दे हैं? हाँ, बढ़िया, कहिया ईमानदार है। एकदम लंठ आदमी है तू। केतक हम लंठ हैं? अरे, चार गारी ऊपरो सुनावत रहत हैं। हाँ। आ जोना बिगड़बो करत हैं। और का? एक हम तो कहती ले लेते। हाँ। ले चल कुछ अंगूठी चाहे कड़ा वड़ा बनवा लीजिए नवा। हाँ। हाँ। आ कुछ पैसो बच जाए हमसे। बात तो सही कहता है यार। ले ली? चल निकाला। खोली। ओ पहलवान। हाँ मालिक। ढेर देर से देरी का अंदर हो, तो सब झांकत है। यह सुरती मालिक गिर पर ही का हमका लागत, अंदर में बीरा बनाए खाए है। अंदर का मालकिन खियावे जात है का तू सुरती यार? मालिक ना है, ऐसी बात कौन ना है, साफ करते रहे बस, तहीं समझ ज्यादा गर्दा रहनी है, देखा एकदम चिक्कन होता है। ए यार, ज्यादा गर्दा देखे साफ होई जे, साफ करबे तब साफ होई जे। मालिक साफ करते हैं। साफ करते दे दे, दोनों जने बतलात है खड़ा होई के यार। मतलब कमवा कर दी तो मालिक बतलाते, वैसे ना बतलाते। मालिक। काम करे कोई ढंग करे, भगाए दे, बताए देत ही। ठीक है मालिक, ठीक है। मालिक, गोड़े माटी लागी ही, चला आया। तू हल्का से मालिक के मुँह आ गया। एक खूब बढ़िया चमकाए दे, फर्श बताए देत ही। ठीक है, ठीक है। और सड़ुआइन ना होती है का तो है? कभी हमरे सड़ुआइन से उसका का मतलब है? तबे चमका कहता या नहीं तो इतना कबो ना कहत रहे। मतलब हमार सड़ुआइन का फर्श जब सोए ही है? अरे यार, लिया के नौबे गोड़ ना धरिए कि जाइए ना। तो ए पहलवान। मालिक से बाहर ज्यादा ना करा, चुप पे काम करा बस। तो का पहलवान। जितना समझाओ दे, हाँ मालिक। कहा दे? हाँ। देखिए माँ यार, चांदी के चैन गिरा है, देखे है? नाही मालिक, हम तो कतौ ना देखे भाई। चलो, ये साफ उफ करत रहे, अगर देखे तो बताए, हमका दे जाओ का, है? जी मालिक, ठीक है। बहुत जरूरी है यार। ठीक है, ठीक है। पता ना कान के यहाँ गिर गया है। हाँ, हाँ। चला ठीक है, हम चलते हैं। छोटवारी है कि बड़वारी है? अरे यार, गटई पहने जात है, बताओ ता, बड़वार इतना ना रहे। चला ठीक है, अगर मिले तो हम तुरंत देब। चला ठीक है। ठीक है। आते ही? हाँ? जल्दी से उठाए ला, जल्दी से। ओ भगेलू। हाँ मालिक। कहा दिया हम कतो गत रहे ना यार, गिरा होए यहीं कतो वैसे। मालिक घरे और में देख ले का आता है। देख ले दुआरे उआरे के जान होबे करे। यार दुआरे कहाँ जाए यार, अब भाई जानता है मालकिन जान नहीं है तो यार हमरे मूड़े क बार बिन लेई। अरे तो मालिक सबेरे हुआँ खटिया ले कपड़ा उपड़ा उतार रहा हूँ, हाँ, मतलब जाके चेक कर लेता है। कपड़ा उपड़ा मर गयो, नहीं तो गाड़िया उड़िया में चेक कर ले। अरे गाड़ी में नहीं ना यार, कुल चेक करे ही, मिलते रहे, पता ना कहाँ गिर गया है। तो मालिक अब हम सब कहाँ बताई? एक काम करो, तू सब एक अच्छे साफ करा है। ठीक है मालिक। और सुना? हाँ। हेमा यार, जूता बढ़िया के पॉलिश कर लेते हैं। जूता? हाँ। यही कर लेते हैं। हम कर लेते मालिक, पहले करत रहे हैं। यार तू कब सीखबे यार? जूता हमार पॉलिश कर दे, हाँ? ठीक है। और देखा ज्यादा घिसा जिन, कटे के ना चाहिए जूता। ठीक है, ठीक है, ना घिसे। पहले का सब एकदम बढ़िया साफ कर दे। ठीक है मालिक। गएन, जल्दी निकारा। एहमू काछा, एहमू यार काछा। भगेलू। हाँ। कहा तो यार भैया, तू बर्तनों मांज देता, हम जूता पॉलिश कर ले। काहे से लगा हम चला जा फिर ना तोरे जगहिया। का कहा था तू? सुना नहीं, लगाया है तो जान लाग तो ठिकाबो ना करे, का बता दे। हाँ, तो उसे दुहुरा धाऊ दे भी हो, जान ले। हाँ, आप एक काम करा, हम आप एक काम करते, समझे? डिस्टर्ब ना करा फालतू। ठीक, जूता लग 20 घंटा रगड़ा था, पूरी बटरी मान डाले हम। ओए, बाहर मारा पैसुरियो, ये जान ले। जल्दी जल्दी काम कर ले ना, मालिक अइहैं ना, और चार बात देइहैं भाई तोका। बताओ दे, पहले जब हम चेक कर ले, इनके पता चल जी, ज्यादा ना बोले। ए, चुप। ओ बे, बर्तन ना माज पाया तू? ये बस मालिक, हो गया है। बस हो गया है, ओका बढ़िया चमका दे एकदम। मालिक हो। का? सब काम कर ले यार, तनिक हमको 200-400 रुपया दे दे। चला, 10:30 बजे छुट्टी करब, पैसा दे दे। सही? चला, ठीक है। हाँ, इतना करते रहो, जूतवा मार चुकी है। ना मालिक, एकदम देखा चमके लागे कि फैलाए के आई छते पे। हाँ, एक जल्दी कर ले। अब कहा था ही? हाँ। अरे, दोनों जने में यार लैट्रिन के साफ कर ले पानी। हम मालिक, हम। वो ना के अपने एको चूर ना के पुतन हो। हाँ, तो ओका बढ़िया साफ कर दे तू, हाँ। का लगा था? हम सोचे मालिक उनका का बात थी। ना है यार, अब जानते ना साफ करे, तू कहता हम जानता ही। मालिक, हम सीखे ना है ना। ओका अच्छे साफ करे पड़े ना, ना बदबू आवत है, का मतलब है। ठीक है? ठीक है। हाँ, पहले का काम कर ले। ए, हाँ। बात कर दे यार। का? बाथरूम में। अरे यार भैया, तो कहे बर्तन मार ले, नहीं करे, आप होगा खाता है, ठीक है, साफ कर दिया। एक काम करा, अब ये दोनों जने मिल साफ कर लीजिए। चला। काम स्पर्शत होगी भाई आज। अब चल, अब खर्चा बर्चा करब आराम से। काका जानता? हाँ। ई काम तोसे ये भी न करावत ही। हाँ। मान ला मालिक अब की आए और कठिन काम बता दे, वो का हम कर लेबे, और ई कुछ सरल आएगा तोसे करा लेत ही। इहो सही कहा था। हाँ, सरल वाला काम तू कर ला, कठिन वाला काम हम कर ले। एक हम बहुत जल्दी कर लेबे। हाँ, ले। सहल है। चला। चला, पानी डाल दे, बस वही है। पानी डालो। बस कर भाई, ये चला। चला, बस कर, चला। ओ भगेलू। हाँ मालिक। एक बाल्टी पानी भर के नहीं मालिक ने दे देता नहीं तो। चलो ठीक है। अही बतावा हो। दे के आवत है। पहले हमहू सुना। का? अब तू तो कहे कठिन काम हो तो हम कह लेब, और जो ना पूरा कठिन काम हम कह लेब, तू ज्यादा पानी दे। अब हम इनके कह दें तो का करी? अरे तो चीजें हम ना कह सकत रहे हैं। अब तोहका कहबे ना भैन। बहुत हंसत यार ना। भाग जा, तोर साथे कबो ना आउब काम में धामे हम। आओ चला, पेमेंट ही न लेबे। पेमेंट ही न लेबे। पानी दे देते हम, चला। हाँ मालिक। मालिक, हो गया सब काम। पानी भर के दे दे है? हाँ, दे दे। कहती एक काम और रहा है। कौन मालिक, बतावा? तोरे दोनों जने पैर के बढ़िया दबाए लेत। मालिक, हम तो ना दबाए पाई। मालिक, हमहू ना दबाई। तब यार, दोनों जने ना दबाए पाते, उन्हें मालकिन के तनी यार पैर दर्द करत रहा। मालिक, दबा दे। दबा ले, सबसे मस्त हमारे दबाए थे। ए, ना दबाए, उस दिन देखा बुढ़ा ना, इनके हाथ कमजोर हो गया है। मालिक, अपने काका के दबावत रहे। कहो, अबे तक कहे पैर दबाओ के, केहू जने ना दबाओ के हम ही आने। अब जब कहे मालकिन पैर दबाओ के, दोनों जने कहे हम दबाए ली था। मालकिन नाम सुने ए बरे का? ना मालिक, वैसे। सुधर गया दोनों जने। मालिक। चलो, ठीक है। मालकिन नहीं किया था, नहीं ना। है ना, ले अपन हिसाब। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। पकड़ा। मालिक, अबकी कैसे एकदम दे देता है सब? एक, दो, तीन, चार, पाँच, छः। चारे पाँच रुपये मालिक मांगे रहे हम। पकड़ा। असल में का है जानता है? हाँ। तो आज दोनों जने की छुट्टी है। अरे मालिक, कै दिन का है? कै दिन के मालिक? कै दिन ना है। हाँ। हमेशा खातिर छुट्टी, अब कबो जी ना आया हियाँ। तू का है मालिक? हम तो वो सब जान लीन जितना ईमानदार है। मालिक, का करे हम सब? का करे बताई? हाँ। कुछ ना करी मालिक हम सब। कुछ ना करे है? सारा सफाई करे, बर्तन उर्तन सब धो डारे। और जौन आदेश के रहा, वो होइ गया। तोहका दोनों जने का अजमावे खातिर उ चैन हमहिन गिराए रहे हुआँ। कौन चैन मालिक? हम सब कौनो चैन ना जानित। खड़ा हो, खड़ा हो पहले। हम ना जानित मालिक, हमका ना पता। ई का बाटे? इहे देखे चाहत है कितना ईमानदार हा तू दोनों जने। हाँ? मालिक ओनहीं लिए रहे, हम कहत रहे दे दे, देबे ना भाई ने। हमका बताया है? हिसाब पाइ गया, यहाँ कबो जिन दिखाई पड़े, यहाँ निकल ले। जा, कहत रहे दे दे, तब तो का अथी कहे नाहीं चला, अंगूठी कड़ा बनवा लीन जे, बनवा ले। ये हमका सुने में आवत रहा, हमरे घरे कैसे ढेर सामान चोरी होइ जात रहा। तू सब सैलरी दी चोरी कराए, यहाँ कबो दिखाई जिन पड़े दोनों जने, यहाँ निकल ले अब।